करबू, हैं? आजा कुल गाय बचाई लियाओ। ना हमें आरती उरती उतारे दिया, हमें मोटकी पतोहिया के। मने बनता से आई ही, तो हमें स्वागत वागत कइ लिया दिया। तब गाय बजाई वे इकट्ठे। मने कहूँ रोज हमार नतिया हुई, हमार मोटकी पतोहिया बनता से आई ही, अतना कुछ सर सामान लइके और एक ठे लड़िका लइके, तो अतना खुशी वाली बात बाटे, तो खुशी का मनाए नाई देती, नंदरे गाय बजाए ढारत ही तब नवे से। जानी था तोरन का खुशी बाटे, देखा था अतना कुछ सर सामान लइके आई, टेम्पुया तो गजब गजब ही लद बाटे, कितना कुल तब से उतार उतार धरत बाटे टिटिरिया, लेकिन उतार नाई पावत है। लागत है लड़का बलवा ऊपर ही उतारे खाती, अतना कुछ सर सामान एकर बपवा दे दिया है। अब बुढ़िया, टिटिरी के का बोलियो? हमार नाम चुंगू है। इज्जत से हमें चुंगू बोला करो, चुंगू। या हमार दादा, ई कैसन ड्राइवर लेके आई मोटकी पतोहिया दादा, बोलिया निकलते हमार मुँह तूर दिहिस। अरे चुंगू भैया, काहे गुस्सात हो? अम्मा ही बूढ़ बुजुर्ग ही नाई जान पाइन, टिटिरिया कह दीन, पातर दूबर है तो का भाई, माफ ना करो भैया, माफ ना करो। उतार पाओ तो सामान उतार के आओ, निचवा धई दिया आओ। देखो भाई, अब हमसे सामान उमान नाई उतरी, जान लिया। तब ना उतारत, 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 कचाई जात। ई हमार हाथ गोड़ बंग होई गा है। कितना खांची भर सामान लेके आए है दादा। हाँ, बहुत बनता से हम लाए हन दुल्हन बहुरिया, लेकिन ई मियर के क्यों नाई भेजी सास तक इतना कुछ सर सामान, ईटा पाथर तो नाई भर के लेके आए हो, हाँ, बेगवन में? एक तो वैसा भैंस से तोहरे मेहरारू के बैठाए रहन, पूरा टेम्पुआ एक ओरिया त उठा रहा जैसे। उठा रहा? ये हमारे चुंगू भैया, कैसे टेम्पुआ उठ गए हो एक ओरिया? अरे घूंघट वाली भौजी, अब तोसे का बताई, हाथी जब टेम्पू में बैठ जाई त का होई, एक ओरिया उठ नाई जाई? तो वैसे जानो, हम ऊँट के शरीर में जानो जीरा यस हई, त बैठा रहनी एक ओर आगे टेम्पू चलावत रहन, आ पीछे तोहर ई जौन बड़की जेठान बाटी, जेठनिया तो लागत ही, हाथी यस बैठी रही हमरे टेम्पू में। और आगे के साइड उठ गई हमार, एक चक्का उठ गई, और दुई चक्का जमीनी पे रहा, इनके साइड। आ एक तो इनके बाप इतना कुल बियग दे देनी, न जाने का घूस घास भर के दीनी, कि जैसे उनका बिटिया गढ़ू ही, तैसे एक एक ठो बैगवा बहुत गढ़ू है रे दादा। उतार दियन तीन चार बैग, इम हालत पस्त होई गए हमार रे बपई। कैसे बनवारी भैया तू संभारत हो अपने मेहरारू के, हम तो यह नहीं जान पाई दादा। अरे भैया, एकदम करेक्ट बात है बोले हो। कहा नाई है, जेकर भैंस तही चराए पाई, तई भैंसिया हमरे ही हुआ भैया, हम ही चराए पाई, और केहू बस की बात नाई है। हाँ? इनकनवा पप्पा, अब देखा हमार दिया भर जा रहे हो ना, जा रहे हो ना ही दुआरा पे खड़ा होइके, नहीं आज हमसे तू आघाई जाबा। अरे मोटकी, मजाक करी खड़िया, जैसे नहीं मजाक करा तो कैसे मजाक कर दूसरे मेहरारू से जाए का? सब अपने से मजाक कराला, अपने से छिछुअरी कराला, तो मजाक करी तो बुरा ना मान। फिर झिनकनवा बप्पा। हाँ तब रे मोटकी, मने आज इतनी तो सुंदर लागत है, गजब का, एकदम परी लागत है, आज ते परी। तोरे अगवा तो पुरबहियो फेल ही आज। पुरबहियो फेल ही? मतलब? हमार मतलब है, दूसरे के मेहरारू आज तोरे आगे फेले ही, ते आज बड़ी गजब लागत है। आ ई ड्रेसवा में एकदम आइटम बम लागत है, बम। आ एक तो हमें लड़का दे दिया और हमें खुश कर दिया ते। या जान नाई पाए रहा कि ते पेट से है, काहे कि मोट टाट सुडवल यस रहे, इन पेटवा में हमार बेटउआ रहा, के जानी नाई पावत रहा, हमें शर्मो नाई लागत रहा कि हमार मेहरारू प्रेग्नेंट ही, तो उस बताइबे नाई करे रहन। आज निकल गए, तब तो कितनी सुंदर ठाट यस लागत है, बड़ी गजब लागत है, सही लगते नहीं है कि तोरे लड़का पैदा भा है। अरे झिनकनवा बप्पा, बस करो, बस करो, इतना तारीफ ना करो, ना हमें पैर ना चढ़ाई दियो कि गिरे बाद हमार हड्डी गड्डी पसली टूटी जाए। ये ललका जीजी, ये बड़की जीजी फरकवा पहिने ही ठीक है, इनका लेकिन घुटनवा देखात है हो। हाँ रे दखिनाही, सही है कहत है ते। ई तो सही बड़की जीजी का घुटनवा देखात है। जंघिया देखावत ही बड़की जीजी। अब बड़े जने कुछ कहता नाई है। ये कपड़ा न रहा, ये पहिरावत रहा, चार समाज में, मने ससुरारी आवत रही, नैहरा तो जाए के नाई रहा। तनी सुतार कायदे से पहिर लेवती त नाई। देखा तू दीदी, देखा तू, अम्मा नाई अब कुछ बढ़िया, अखिम धूर झोंक लिया ही, पूरा टांग देखात बाटे, बड़की भौजिया के। अब कुछ बोलत नाई, खड़ी आरती थाली लेके। अब हमरे पहिले त ना, त काल मचाई देती मातरवा, काल मचाई देती। अरे तो बहिनी काहे बोलिए, उन्हें सगा सोहर हुआ हमरे जानो आने घर के हुई। अब जब कुछ बोलू दी है ना, त गतिया बिगाड़ दी है हमन लोग का। जौन मुड़ी पे चढ़ाई ना, एक दिन अघइया, एक दिन। अब हमरे का का है, हमें कुछ भी पही हुआ है, कौनो बात नाई बाटे। हमन के मर्द मुड़ब नाई चढ़ाए है ना, और जौन भवा खड़ा बाटे, बुढ़वा, उहे मुड़ब चढ़ाए बाटे मोटकी का, भैंसिया का। ई में भद्दा भद्दा कपड़ा पहिरत ही, देख लियो, शर्म नाई लागत है। सुनियो ललका जीजी, दोनों नंदिया का बतुआत ही आपस में? नहीं तो दखिनाही, तो सुने का? हाँ बड़की जीजी, हम सुनन। इना दोनों मिलिन बुराई करत ही बड़की जीजी के। ये जौन टंगिया देखात बाटे, और पूरे बात बाटे, इन कुल मेर कपड़ा पहिरे के चाही। मने कब्बो ऐसन हमरे कपड़ा नाई पहिरे होबे जीवन में। इस बड़े जने बड़की जीजी का पहिरवावत है। अब ई बूढ़ा भलता नाही कि मने ओनरो दुनो पतुआ हुए, कब्बो इमे त कपड़ा लत्ता नाई पहिरिन। अब तू ही बूढ़ बुजुर्ग होइ गए, इमे कपड़ा लत्ता पहिरबो तो चार समाज थुकी नाई। और थुके दूर की बात है, थोड़ा इज्जत का खबर रखे के चाही, चाहे हम होई, चाहे तू होई, चाहे क्या हुए, जैसन ब्यास रहा तैसन ब्यास करे के चाही। सही कहा थे ते दखिनाही। अरे बड़े जने कौन इज्जत का फिकर बात है, बुढ़ाई गए हैं तब लड़का पैदा करत है तब तो शर्मे नाई लाग, कपड़ा लत्ता में कौन शर्म है इनके दादा। ई गौवन रहत भर है, लेकिन दिमगवा एकदम शहरी बात है। और अपने ही खातिर शहरिया है, यो जान लिया। हमरे दुनो जने भया हुई, कब नाई कहिन कि अच्छा तोरे सब पहिरो ओढ़ो। हमें सबका कब सूट के आर्डर नाई दीनी। अब बड़की जीजी देखा फैंसी फैंसी कपड़ा के पहिनवावत हिन, छोट छोट टांग देखवावत हिन। अपने दाई आपन, और दूसरे दाई दूसर। इनका सबका ये वाला हाल है। ललका जीजी कबो हमरे सवलिया त नाई उठावा जात है, हमरे सबका कमी है, हमरे सबका बोले के चाही कि जैसे उनके साथ चलनिया चलत है, तैसे हमरे सबके साथ चलनिया चलाओ। एक आँखी ना देखाओ, दुनो आँखी ताकाओ। का करे खेरे दखिनाही, मने हम इतनी सुंदर ही, सुशील है, गोरहर ही, चमकी था चलवाया, गज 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 गज। अरे ललका जीजी गज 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 नाई हो, चम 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 चमका थी, यस कहा। है, चम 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 चम। त नाई सोचे के चाही कि हमरे पर जींसिया पैंटिया फरकवा केतना सुंदर लागी। हमार मर्द बाटे, रहत है शहर में, लेकिन भुच्चनियो यस दिमाग नाई है, भुच्चनी से बेहतर बाटे। ओकर त और अकिल बाटे। इला मेहरारू के तनी शोभा सिंगार ज्यादा करवाई, सुंदर बनाई। सुंदर तो है ही, हम चाहे कुछ पहिले तो सुंदर लागित है, लेकिन ठो मर्दे होत है मेहरारू के सजावे ली, उ खूबी नाई है हमरे के मर्दवन के अंदरवा। अब बड़की जीजी देखो, बुढ़ाई गई, बड़े जने भी बुढ़ाई गए, तब उनके अंदर शौक सिंगार कूट कूट के भरा है। वही सब पहिरत ही बड़की जीजी कुल छोट छोट टांग वांग देखावत ही, कपड़ा सुंदर सुंदर पहिरत ही। अरे उनको छोड़ा ललका जीजी, तनी वहरिया ताकाओ ता, वहरिया ताकाओ, देखो के बुढ़िया बुढ़वा में नाना मटक्का हुआ था। अरे फुरे रे दखिनाही, ये देखो, हमरे सब इतना कम कम उम्र का है, इतनी सुंदर सुंदर, गरहर गरहर, पातर पातर, और हमरा सबके केहू ताके झाके वाला नाई बाटे। मर्द हइन त परदेस बैठा है। अब बड़की जीजी देखो बड़े जने के निहारत ही। 60-60 साल के होइ गए हैं दुनो जने, और देखो किस प्यार मोहब्बत बना है। चलो अच्छा है ना ललका जीजी, चलो केहू के प्यार के नजर नाई लगावे चाही। ई सोचो 50-60 साल का होइ गए हैं दुनो जने, अबहीं इनके दुनो जने में प्यार जिंदा है। हमें तो बहुत खुशी हुआ था, भगवान दुनो जने के जोड़ा बनाए रखे और हमरे कलुआ के बापा के जोड़ी बनाए रखे और तोहरे सलनिया के बापा का तोहार ललका जीजी जोड़ी बनाए रखे। भगवान से तो हम यह दुआ करब। तो सही है कहते दखिनाही, केहू के देख के ना जरे के नाई चाही। कौनो बात नहीं है, भगवान उनके दुनो जने के जोड़ी बनाए रखे और का चाही। ए अम्मा। का ललका दुलहिन? अब खड़ी ना रहो अम्मा, चलो जल्दी से आरती उतार लिया बड़की जीजी का, आ ले चलो घर में खाना पानी दिया जाए, इतना दूर से आई भुखाने हुई हैं। हाँ सही कहती ललका दुलहिन, भुखान तो होबे करी मोटकी पतोहिया, जनता ही दिना भर में कितना करे भूख लागत है। अरे तो अम्मा का करही के, गेहूं कटी गा है, अब खाए बड़की जीजी अस्थिर ले रोटी भात दिन भर में 10 दाई। हाँ, हाँ, अब कहाँ बचे वाला है राशन पानी घर में? अम्मा, जल्दी उतारो आरतिया, काहे कि हमार पेटवा ना बहुत तेज घुरघुरात।